और हो बेटवा, ठीक है? अरे बुआ, आई गऊ का? आई गए, हम कहे जाई अपने घर घूमी आई, का कहत हैं। कब आऊ शहर से? अबे कल्हइ तो आए है, ई बरे आज दौड़ी आवत है, हम कहे जाई, का कहत हैं, घूमी आई। इतना दिन होइ गया, साल भर में एक बार अउबे करी थी हम, अहू में ले तोरे बर शर्ट लेके आए ही, जल्दी जल्दी पहिन ले, ल्या। नीक तो लागत है बुआ। अरे हम न लइ आई तो नीक न लगे तो का बेकार लगे का? ज्यादा जिन बोले, बताइ देते ही। ले पहिना जल्दी जल्दी। अरे तारीफियो करे तो चिल्ला दिया है। ले पहिना। अरे पहिनबे जल्दी जल्दी। अरे रुक जा। पहिन ला जल्दी जल्दी, हथवा डाला, बटन के बंद कर। एक तो उनका सबको लाइक देबो करी, ऊपर से चिल्लाबो करत है। का वो कुछ कहत ही का? का बा बुआ? हमका का होई? तोका सबको लाए लाए देबो करी पहिने ओढ़े बरे, ऊपर से बुआ खराबी हुआ है। का बुआ, का बतिया भए? का बतिया होए? जब पहिनावत ही तो पहिनतउ ना है सही, तो ओही में हाथ मा झटक दे, भाई टूट जात ना है का ठड्डी? आ तुहिन तो ऐसे जल्दी से जात या, ऐसे लागत है तोड़ डलबू। अगर पहिन के ई शर्ट हमार निकल जाबे गाँव में ना, सब तुहिन के लखत रह जाइहैं कि हाँ, इनके बुआ लेके आए हैं। ठीक है, अच्छा, अब पहिने रहा, हम जाती गाँव घूमे, हाँ? ठीक है, जा। गाँव घूम घूम के तो आवत है। अम्मी, ए अम्मी, कहाँ गऊ? सुनात नहीं है तोका? हम ई शर्ट पहिनब ओहिनब ना। काहे के ना पहिरबे? हम ना पहिनब ओहिनब। का भा है? जहाँ जाते ही तहाँ ही मनई पूछत रहा करा, "ई शर्ट तोर बुआ लइके आई, ई शर्ट तोर बुआ लइके आई।" हाँ, हमरे बुआ लइके आई नहीं। हाँ। जगह जगह बाहर जगह बता दिना। जहाँ जाती मने, "ई शर्ट तोर बुआ लइके आए हैं", फिर का, ना पहिने यही तो कहा, "कहाँ गो था शर्ट?" कहि दा हमरे बुआ लइके आई हैं, हम पहिरे यही। आ लइके आ हैं तो कहत यहाँ हाँ सबसे कि हम शर्ट लइके आई यही। एक ठो चीज लिए पूरा गाँव भर में पीट के रख दिए, ढिंढोरा समझ ले। उतार के धई देता है भाई, यहाँ गुस्सा यही है कि नहीं? हम ना जानते गुस्सा उस्सा, जहाँ हम ना पहिनब ओहिनब, इतनी ठीक है? चढ़ी मेहरारू वहाँ ना कि भाई देखा, अब पीटे लगी हैं कि कौन चीज लइके आए, हम दई दे, उतार के बाहर इनके मने इनके ना भावत है। हाँ, हम ना पहिनब, ना तोका पहिना कोई पहिना, हम ना पहिनब ओहिनब। आपन सुने, हम ना जानी। हम ना पहिनब ओहिनब, का करे फिर पहिन ले है? वो जबरदस्ती पहिना दी हमें। जबरदस्ती पहिना दी, तो 1 घंटा, 2 घंटा पहिले ना तो हमका का पता पहिना बदे पूरे गाँव में गाए ही है। जब चली जइहैं तो अपन उतार के धई दे है। हम ना पहिनब ओहिनब। जिन पहिरे जा भाई, यहाँ अपना भन भनाइया, हम तो ना जानी क्या। एक तो बतावा, शर्ट लइके आए, इनके सबके मने ना भावत है। 1 साल बाद आए, जना ही हम रोज रोज आवत ही। अगर अबहीं हमरे माई बाप होते न, हमका भाई भौजाई केहू काम नहीं देते। अबहीं हमरे होते न, हमहू सब पूछते। अब लइके अउबे न करब कुछ, जाए सर। कहाँ जाती है? का भवा? का भवा? काहे मानू मुन्ना कहती है? का भवा? का होए हमका? शर्ट लइके आए, पूरे गाँव गए बताए आए, मान ले हम बताइन देहे, तो काहे बरे तोरे बेटा उठार के फेंक देहे यहाँ, अब पहिनबो न करिहे कह दू, ठीक है? हमार शर्ट चुम्मा के लाई दे दे, हम लइके ले जाब अपने घरे, जरूरत ना है हमका पहिने का। हम लइके आए, मान ले कहिन देहे सबसे, बड़ाई हमारा हम तो कहि देहे कि चला कम से कम सब कहिए तो लइके आए हैं, 2 साल बाद आए। और उनके मने नाई भावत है भैया, कहा कि जो ना बुआ कहत यहाँ सबसे गाँव सब हमसे पूछत हैं, इहे सब का हम हरकत रहे, हमके जिन उतार, जिन उतार, कहत हम ना पहिरबै। आ हम जानत ही कि जौन है वो पहिरे एतनी यहाँ एक बरबर, बरबर नकचढ़ी मेहरारू वहाँ की जौन है करत रही हैं। अरे जिन जा, रहइ दे। हम जाबे, हम रहबे न करब, वही हम का कहत अगर हमरे घरे वाले होते सब हमका पूछते, तू सब का पूछबू हमका? नाही तो का खाना पानी ना पूछबै। का पूछबू? हे बेटवा, ए भैया, तनी चला हमका वही स्टेशन लगे बैठाए दे त। अच्छा, रहा काका भी झोला झंडी धई जा भाई, ओका कह दे पहिर ले। रहइ दे, ध्यान दे, कितना नीक पहिनत है, ठीक है? बढ़िया है, हाँ, चली जाब हम। रहा जिन जा, जानू? ना है। रहा। हम ना रहब। जा, ना पहिरी है, जा।